लड़के बिल्कुल गंदगी मचा देते हैं यार। यार कोई बाहर। बस सर जी है, देख लो, खड़ा है। या आइ गए सब इलाज बाद में। सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे रे, खुश रहो। ये कहाँ रहे भैया? अरे सर जी, देर होइगा, तनी पैदल आए ना हम। देर होइगा कि मने दोपहर होइगा? सूरज भगवान देखाते ना है। अरे, हरिया देखो, हरिया। अच्छा, यार, हाँ। हाँ, तो सर जी, अब चली थे, बहुत देर होइगा ना। बहुत देर, रुको, रुको पहले। ये पढ़े आवत हो, खलमतरी करे आवत हो? पढ़े आए थे, पढ़े आए थे। अच्छा, चेहरा तार पढ़ा लागत ना ये दोनों जन के। नहीं, नहीं, लागत है गुरुजी, लागत है, बहुत लागत है, इतना लागत है, एक दिन एक बाल्टी भर सही से खड़ा हो, सही से। यार खड़ा हो, यार। एक बाल्टी भर दिया, नहीं। अब कलिया कहाँ रहे हो, कलिया? कलिया? पेट खराब रहा, ना आए पाए ना। पेट खराब रहा? हाँ। और तू कहाँ रहे हो कलिया? वहाँ पेटवा हमार खराब रहा, साथे दवाई लावे गए रहे, टुकटुकवा नहीं चलावत रहे। अच्छा, साथे निपटावत तो ना रहे उनका? नहीं, नहीं, दवाई, दवाई। दवाई करावे के। अच्छा। टुकटुक यहाँ चलावे लगे, नहीं जान पाओ सर। अच्छा। चलो, अब चली थे तो वहाँ मिला जा, ठीक है। हाँ, चलो, चलो, चलो। चलो, आइ थे, चलो, चलो। चलो, चलो, यार, आप देखो। ए, बढ़िया बना। आज तो मामा ना कूट रहे हैं, अब मारा जावे लाठी से। आए। कमो ना पूर बाबा। का हो, कुछ लिख के लाए हो? लिखे बा, हिंदी में लिख गो, उर्दू में। का? गजोधर, कुछ लिखे हो? ठीक है, ठीक है, ठीक है। चलो, साहब आवत हैं, पिछवाड़े रहे। आवत हैं, आई तो ये पिछवा देखो। साहब, साहब टेलीग्राम के आदमी हैं। हैं? साहब टेलीग्राम के आदमी हैं। टेलीग्राम बताओ। टेलीग्राम से आए। अरे छोड़ा यार, चुप रहो, पे मार खवा दो। महेश आगे लागो, आगे लागो। हमारे कमर ऐसे होना ना, जो साहब मारे आगे थे, सब तो ऐसे करता हूँ। और सब बढ़िया है? वो आवत है। आवत है। का खोले हो? का खोले हो? सवाल लगाई। या, या। अरे। इनके पेट खराब रहे। या, आज ठीक है बेटवा? ठीक है सर जी, ठीक है, ठीक है। सर जी। हाँ। क्या है? चुप्पा बैठा रहा। पहले तोरे लग गई क्या है? उंगली दिखावे लगे हो? क्या है सिखाई थे? साहब, एकर कलिया लिखे बा, हिंदी में लिख दो, उर्दू में। ठीक है सर। अब देखा जाए। अब हम देखी थे, पहले हाजिरी ले दो हमें, तब देखी थे, ठीक है, रजिस्टर लावे दे हमें। ए, तू और आगे बैठो महेश, यहाँ आओ। यहाँ बैठो। ए, क्या रहा छोटकू, अब तू आ गया हो। अब तू ये बैठो, ये। ए सर, अमर, तू गजोधर, तू आ गया हो। और आ गया हो। हाँ, बस, बैठो सही से। चलो भैया, सब हाजिरी बोलो पहले। हो गया, मर गया, बैठ। ए, चुप्पा बैठा रहा। दवाई वाई खाए के ना आवत हो। यहाँ, जब यहाँ पहुँचो स्कूल में, यहाँ तो आओ, इनके यही कहा था जाई, और तू खौ खौ करो। सब तुम जिला टॉप करबो, परेशान ना हो, बड़े पढ़े आओ सब। या इनका देखो, सोखा कहीं है। वो टेम्पू चलावत है। अरे, छोड़ा। पूछे रहे, तू का करता हो? हम पैदल चली थी। पैदल चलाता हो? सर जी, लियो, आगे ले लो, देर बहुत होता है। मेरे बहुत कचरा आ रहे। मेरे कलिए चलाते हैं। चुप रहा यार। अब जब दूधी डंडा देवे, बस अब सब खत्म हो जाई। मुराई कर दो तुम्हें। तमीज ना है तनको बस। तमीज करे तो बढ़िया सर जी। हाँ, सही बात है। तो सत्यमेव जयते। सोनम। नमस्ते। Yes sir. मौसी की आ गई है साहब, ये झूठा काम है। नहीं, झूठा ना, ना, काम है। साहब, ये डंडा मारो। नहायत गधा हो का एकदम? नहीं, नहीं, सर, बिटिया बने इंसान है। गधा ना, इंसान है। बिटिया बन जाओ। सर जी, लियो, लियो, हाजिर ना है, सोनम ना है। तुम्हारी नेहा। तुम्हारी नेहा? वह तो अपने नानी के यहाँ गई है साहब। अच्छा, तुका सब पे खबर है? साहब, बिल्कुल, हम स्कूल में मॉनिटर ना है, बिल्कुल सबको एक एक जगह ऐसे नोट करी था, ऐसे, ऐसे। अच्छा। हाँ। तुका सब पे खबर रहा था? और आपन खबर नहीं रहा था? हम आए नहीं, रोज आए जब वो खटाखट ऐसे। हाँ, हाँ। अब तो ये भी डंडा बजन खटाखट करत रहो। शंभू तिवारी। जय सिया राम साहब। जय सिया राम, जय सिया राम। आज दिन देखो, आज मैं देखो, नाव देखो, शंभू तिवारी, कह लो तुम आओ। चोखा। जय माता दी। जय माता की, जय माता की। महेश। राम राम, राम राम। काजल। Yes sir. के बोला? के बोला आई? के बोला? हम बोली, चोखा। देखे हो? हम देखे ना, अपने काने सुने ना। सर जी, चोखा बोली। देखो, हाँ? आप दूसरे का तो हम ना देखे ना। क्या गवाही निकाले थे तू? हम ना बोले सर, क्या गवाही निकाले थे? हम ना बोले हैं। विद्या कसम खाई ले। हम ना बोले हैं। तब क्या बोला? हम ना बोले, झूठे लोग मार खवा, हम ना बोले हैं। क्या बोला है? साहब नहीं बोले, हम देखे ना। अरे नहीं बोले साहब, हम नहीं क्या देखे नहीं है? क्या झूठ बोला था यार? मारो, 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 बहुत। तू देखा रहा? नहीं। क्या बोला? नहीं। चलो ठीक है सर, कोई ना जाना, तुम छोड़ो। मार मार काट रहते हो जब बुराई कर बोलो सब। तो काजल आए हैं सर। अच्छा, तू का बहुत जानकारी है। चलो। गजोधर या बैठा सर, पिछवा। गजोधर। यस, राम राम सर। राम राम। बताइए सर, कहीं ना पहले। चलो ठीक है, कहीं ना तो ठीक तो है, राम राम बोला था। Yes ma'am. या सुदामा पिछवा, सुदामा। अब्बे तुका मत, तू मुँह बंद रखियो, अब्बे ठार दे अब्बे। पीछे क्या जातो सुदामा, आगे जाओ यार। अब्बे जब पूछबे तब बोले, पहले ना बोलो ज्यादा। सुदामा। राम राम साहब। आगे ताके, आगे। राम राम, राम राम। चलो भैया, हाजिरी होइगा। अब सब आपन आपन कापी खोलो। साहब, हमार हाजिरिया ना बोलो। तार हाजिरिया बोले तो पहले बोल गया तार हाजिरिया। हमार बोलो ना, बोलो साहब, इनके ना बोलो। नहीं बोले ना। हाँ, छोटकऊ। जय लंकेश सर। लंकेश, सारे लंकेश है। ई का? ई का? साहब, जय लंकेश। राम राम, राम। जय श्री राम सर। जय श्री राम होइगा साहब। मित्र आदमी हमारी मित्र हो, बहुत नीक मित्र है। जय लंकेश बोलत है। यह सीखत है जय लंकेश। अरे हम पेशाब करे बहाना करबे, तैसे तू चल दियो, कह दियो पेशाब में मेरे आगे कैसे? मारे लगे तो? अरे हम छुट्टी में तुरंत ही दे, तू मांग लियो तो तुरंत दे। बिल्कुल ना जाऊंगा, मार खाऊंगी। सर जी, सर जी, गुरु जी। क्या बात है? चले जाइए, बहुत कसके लाके कहे ना पहले। कहाँ जाए? अरे, मुँह ते। चुप्पा बैठा रहा, मैं उठाए नहीं डंडा। बहुत कसके लागे गुरु जी। चुप्पा बैठा रहा, बैठा रहा। अरे, बस, बस, गुरु जी, गुरु जी, गुरु जी। लेकिन चले जाए, बहुत कसके लागे। नहीं, नहीं जाए। बैठो। बैठो। चलो, सब आपन आपन दिखाओ। गुरु जी भाग गए। बैठा रहा चुप्पे, पहले हम देखे देखे भागता है, पहले बस रजिस्टर देखे देखो। शंभू भाग गए। तू बैठा हो, तू बैठो पहले। साहब, चोखा भाग गए। तू बैठा हो, तू बैठा हो। Oh, no, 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 no. बैठ रे, बैठ, बैठ। कुछ धरे हो माल पानी? आज की धरे नहीं आपको। आज चावल लाओ, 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 खावा जाए। सर्दी ना है, पहले तो खा ली जाए। वो पकड़ ले तो मरिए। चून धरे, चून। चून तो ना है, हम तेरा भरोसा रहे। असुर ने छोटका वाला, तेरे छोटका वाला, ये ना कराएगा। तेजे तेज ना बोलो, भाई मारा रहे, देख ले साहब तो। आप चुप रहो, सर जी आते होइहैं, डंडा वंडा हेरते। ठीक। देखते होइहैं कहाँ गए हैं। बतावा ना गए भाई, आवा कह दी मैंने। चुप रहो। अच्छा, यह सोखा शंभू आस्की खाते। अब जाइत है सर जी से बतावे। अब इनके लोग के पिछवाड़ा लाल कराइत है। सर जी से जाइत है बतावे। कापी खोल दे बे, रख। खोलो कापी। सर जी, सर जी। ई का है? सर जी, सर जी, शंभू का नाम है सोखा, आस्की खाते हैं, आस्की। कहाँ खाते हैं? वह हुआँ बैठा खाते हैं, गेटवा बहरवा। कब गए, ओकर मिला हो? आपसे तो पहले तो बताए ना, भाग गए। अब देखा, तू गयो रहा। सर जी, हम ऊ का नाम बहुत तेजे लाग रहा। अच्छा, तो मने हमसे बिना बताए चला गया? सर जी, आपसे बताए तो रहा, बहुत तेजे लाग रहा, नहीं गए नहीं। चलो तो देखते हैं। बहुत गेहूं लाग रहा। वो लाग रहा, वो लाग रहा। सफाई सब बहन का हम। सब जो है, ये आवत है स्कूल के नाव बर्बाद करे हैं। क्या शंभू और सोखा का यहाँ रुक जाओ। करते नहीं यार। फटते ना है, पता नहीं कौन मेर आस्की ले आए। सर जी का देखा कि हो, आज ये पटक के मरी है। ना आवत है। मैं चुप भाग आवा, आस्की खा चक्कर। ये बात हमार। चुनवा तो लेबे ना कियो? चुनवा। सर जी से मांग लो। अरे, हमरे बारे मार दबावत हो, मारा जाई। आधा दे देबे। तनी ज्यादा दे दे, तो लेओ, फटाफट ले लो, सर जी आ रहे, देखा करो यार। ना, या लेओ। ना, ना। लेओ, लेओ, लेओ। सर जी ना। लेओ, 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 लेओ। ना, ना। देखो होइगा। बहुत है। ठीक? अब ना देबे। तनी भर दे। अब ना देबे। तनी भर दे दे। हम खाए के फट से कौन सा है? तनी क्या हो दे दे। क्या तनी भर दे, दिमाग ना खराब। तनी भर, तनी, तनी भर। क्या डलिया खराब है, ले, आए ले, वो गिर गई। खराब डली हमें खवावे तो भैया। ले, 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 एक डली और, एक डली है बस। नीक वाला दे, नीक वाला। बस। तो मैं यहाँ चलत है। चून ना है, बेका मलत मलत अंगूठा पिराए लाग। अरे कोई बात नहीं, बगैर चून के हम लोग खाई जाए, फ्री मिले तो सब खाई लेते चून। गौवा बुलाए लाए हो तो काम हो जात, पक्का हो जात। अरे छोटका पे भरोसा ना करो भैया, बहुत नीक आदमी है। चलो, चलो, खा लो, खा लो। ला भैया, ते आज के हमू दे दो। यार, दई तो देवे, लेकिन साहब से ना बताओ। हाँ, हाँ, साहब से ना बताओ। अरे, बचा रहा जे, दे दो यार, हमरे माँ के दे दो थोड़े, चाहे बच जावा जे। सबके काम होगी, बचा रहा। बताओ ना भैया साहब से, हाँ? ना, हाँ। दे दो, दे दो, बचा रहा जाए। अरे, भाग, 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 भाग। आपकी भाई, तू का शंभू, रुका रहा। अब देखो, रुका रहा, रुका रहा, रुका रहा। बैठवा, बैठवा साहब, बैठवा, बैठवा। Oh, no, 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 no. हाँ। बैग खोलत है। अरे, अरे, सर जी, या, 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 या। आस्की खात है। बस, बस, सर जी, बहुत। आस्की खात है। अरे, बहुत, बहुत, बहुत चढ़ाई। आस्की खात है। अरे, बस, इनका मारो, इन्हें खवाई नहीं मैं। या, या, आस्की खात। अरे, इन्हें खवाई नहीं। या, आस्की खात है। आस्की खाबो। ना खाबे। खाबो। ना खाबे, सर जी, ना खाबे। खाई लेओ। ना खाबे। डंडा खाओ, डंडा। ना खाबे। डंडा खाओ। ना खाबे, ना खाबे। डंडा खाओ। अरे, सर जी, बस। डंडा खाओ, या, या, ये करे जात है, या, ये करे जात है। यही ना हो, बस हमको खाए रहे गजोधर। अच्छा, तू चुप्पे बैठो, पहले अपन कॉपी देखो, गजोधर बाबा जाए हैं। साहब, मोबाइल आया है, हेलो। ये मोबाइल लाया है तू? ये मोबाइल लाया है, या देखो, या देखो, या मोबाइल लाया है, मोबाइल स्कूल आवत हो, देखो, या देखो। मोबाइल लेबो? का बा? काहे छटकत हो? हाँ। चलो भाई। चुप रहो बे, मरिया सर जी। अरे बताओ यार, ये लड़के हो ना? Answer this question. Sir जी, ये क्या है? जो सही है और सही गलत का निशान लगाना है इसको। इसको बैठ के पढ़ो, फिर सही गलत का निशान लगाओ। चलो बैठो। सर जी, एक चीज जान पाओ। सर जी, हाँ? केशव ना आया है। अरे केशव बहुत दिन से ना देख पाए, उनके हम हालिए केशव बम्बई गए। हाँ? बम्बई गए। बम्बई गए? हाँ, हम जानी थे। ये कहिया गए बम्बई? कहिया ना गए, नंबर मेरे पास है, केशव का बात कराई। रुक जाओ, रुक जाओ, तो बताइए। हम केशव के हाजिरी बोले छोड़ दे, कहाँ हाजिरी केशव के बोले हैं? बात कराई थे, रुक जाओ। तो कसके तो बतिया करे को। सर जी, मोबाइल आया है। सर जी, सर जी, नहीं। वो मोबाइल आया हुआ है? सर जी, सर जी, सर जी। तोरे साथ में 2 मिनट, पहले सुन, बात बतिया ना करो। मोबाइल आया है। एक बार 2 मिनट सुन तो लियो, सुन तो लियो साहब। जैसे हमार तबीयत खराब है, डॉक्टर से बात करे पड़ता ना, तो घर वाले कहीं नहीं के ले जाओ मोबाइल की। तो ये मोबाइल तो मैं दे नहीं सकता, तो याद ना रहेगा ना, याद ना रहेगा। बैठो, बतिया करवा दे, तो तुरंत 2 सेकंड में पट से लियो। केशव से बात करे के तो चाहे जो अब्बा तुका बताए, तब रुक जाओ। अरे हे देखो। सर जी, कल का लिखे बा, हिंदी में लिखा है, उर्दू में? इनका सर जी तो पहले से उर्दू में लिखा है। उर्दू का ज्यादा कहा तो रखे हैं। रुक जाओ, मिलाए दे साहब। मिला दे बोलो, आए? मिलाओ, मिलाओ, मिलाओ भैया, कि केसो हाल चाल ले ली। बड़े महान, महान शिष्य हमार हैं भैया। बैठ जाई भैया साहब, तो वजह से बहुत अतरा मारे हो कि पूरे देही का, देही बल्ले बल्ले होता है। हाँ, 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 कम मारन है। बहुत नीक काम करत हो, वह आगे लेटा जाते हैं। अपन काम देखो। ई क्या कर फोन बाजत है बाप? गजोधर? सर जी, अम्मा तो शंभुआ हुए मिलाए हैं। चुप रहा, मनिया बचिए ना आवे। क्या हुआ, एक ने हिंदी में लिखना तो उर्दू में आएगा, तू लिख रहा है हिंदी में तो इंग्लिश आएगा। सर जी, कह दो चुप रहा। हेलो? मुँह देखो कि रहेगा। अरे चुप रहो, जिया तो आ जाए दो यार, गजोधर। हेलो। हाँ, हेलो। केशव। अभी देखो। आए, हाँ, के शंभू? अरे केशव। हाँ, शंभू बोलो। अरे हम केशव पास फोन लगा रहे, तू क्या बोलत हो? अरे केशव ही बोली था हो, बोलो शंभू भैया, का अरे तू हाल? शंभू, शंभू काहे कहा तो भैया? अरे हाँ, अरे भुलाए गए ना, पटीदार तू का हम भुलाए गए ना। केशव बहिरे हो गया का? सुनो। हाँ। कहाँ तू हो? हाँ, हम का बताई दी दादा, हम मामा के नहीं आयल ना। मामा किया? हाँ। झूठ ना बोलो, तू बम्बई गए, हम सर जी से बताया गया ना। सर जी से बताई दियो है? हाँ। आज तो छुट्टी है। अब आज छुट्टी ना है, आज बहुत कस के पढ़ाई है। कस के पढ़ाई है? हाँ, सर जी आए, लो सर जी से बात करो लियो। कैसे बात करो? अरे गोरू जी से। गोरू क्या हुआ? अरे गोरू जी से, हम उसका पढ़ाओ ना है। हाँ। हाँ, उनसे ले बात करो। अरे बाप, तू भैंस गोरू बनाया हो हमरे मास्टर साहब कहीं, हाँ? अरे छोड़ो यार, बात करो। तू हाँ, हाँ, दियो, दियो। बताए हो ना सर जी से कि हम ही कहा रहे हैं। ना, अब तू दियो तो फोनवा। हाँ, ठीक। हाँ, दियो। हाँ, लियो, लियो गोरू जी। वो देख लो गोरू जी, इनका फिर से फोन आ गया, इनका सोखा का। ये सब फोन लेके आवत है भैया। ये थोड़ी ना होगा, ये थोड़ी ना होगा। सब फोन लेके आवत हो, सब फोन लेके आवत है स्कूल। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। सब फोन लेके आवत हो। का हो गया? अरे फोन आ गया, सोखा का तो मोबाइल ये धरे मुँह में था। हाँ, सब हमार सीखे हुआ मोबाइल में। या लो, लियो भैया, लियो बोलो। ए मैं, बैठो। इधर जमा करो यहाँ फोन। हाँ, लियो, लियो। अब बस सबका इधर रखो, बैठो, बैठो, बैठो। लियो भैया, का जगह हवाई जहाज में बातें बोलो। बस उड़ाओ सब। बोलो, बोलो। अरे भैया, केशव। नमस्ते मास्टर जी। ए, ए, भाई महाराज जी, नमस्ते, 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 खुश रहो, खुश रहो। का हाल है? अरे मास्टर जी, बहुत बढ़िया है। मास्टर जी, फोन मिलवाया रहा। अच्छा। अरे फोन मिलवा रहे हैं, हाजिरी वाजिरी बोलब छोड़ देने स्कूल में, तो अवसर है स्कूल ये 15 दिन से। अरे मास्टर जी, 15 नहीं, 25 दिन होइगा है, बस तनी मामा के यहाँ घूमे चले आए ना। मामा के यहाँ घूमे गए हो? हाँ। अच्छा, अच्छा, तो खूब घूम टहल ले भैया, पढ़ाई लिखाई सब छोड़ दे। अरे नाही मास्टर जी, बहुत पढ़े हैं, याद किया है, जो हमें कमवा दिया रहा। हाँ। हाँ, याद है हमें। अच्छा, सब याद है तुका? हाँ, इम्तिहान के बाद सुना दे मास्टर जी हम। अच्छा, इम्तिहान के बाद सुने हो? अरे, सुना दे। इम्तिहान के बाद सुने हो, इम्तिहान के पहले ना सुने हो? हाँ। मास्टर जी, एक बात बताई तुमसे हम। हाँ, बताओ भैया। यही शंभू ना है, अब भाई शंभू। चुप रहो। हाँ, हाँ, हाँ। यही तुमका गोरू कहा करें। अच्छा। हाँ। बताए थे बढ़िया। अरे, बहुत मुरहा हो गए हैं। हमें कहत रहे, लियो, गोरू से बतुआए लियो। ये सब मोबाइल लेके स्कूल में आवे लागे हैं भैया। हाँ, हाँ। हाँ। हम तो कब्बो नहीं ले गए मास्टर जी। अरे, तुम तो बहुत नीक रहे भैया। हाँ। तारीफ हम बहुत करी थे। हाँ मास्टर जी, हम वही तो, वही तो रह गए साहब। जवन हमसे तवन करन हम। अच्छा, अच्छा। हाँ। हमारा किनारा बम्बई नहीं हो तो तुम मने जब यहाँ मामा क्या किया रहा, उतना दिन होइगा तो फोन नहीं किया, लगे एक तो। मास्टर जी, हम चले आए ना, उ तनी मामा के रे, लड़का के रे, बियाहे में यहाँ बुलाए रहे ना, कार्ड अब दे तुम दिए। झूठ ना बोलो, बोले, तहार जबान लड़खड़ा दे, हम जाने तू झूठ बोलत। नाही मास्टर जी, हम चले आए ना, अब तो गंवा दिया तो याद किया है। उठ, उठ। अरे साहब, हट, कब अबे पढ़ाओ तो ना। अब्बा बताए थे अब्बा। अरे, स्कूले में हम कमरा में यहाँ बैठा लेटे जाते हैं स्कूले में। बहुत बर्बाद है मास्टर जी, तोहार लड़के बहुत बर्बाद है। बर्बाद है कि बिल्कुल कोई दूसरा मास्टर हो तो स्कूल छोड़ दे। छोड़ देते कि फांसी लटक जाते अब तक? अरे, इतना लंबा ना बोलो भैया, फांसी लटक जाते, मैंने कहा चाहते कि लटक जाए। मास्टर जी, ये कहत हैं कि बर्बाद लड़कियां हैं तोहरे स्कूल में। हाँ, तो तू हमें अल्टीमेटम देता है। अरे नहीं मास्टर जी, हम तब स्कूलिया इम्तिहानवा कब तक करेबो? अब इम्तिहान है 10 दिन के बाद है, तू कहिया आइबो? भाई, 10 दिन के बाद आए, जब मास्टर जी जैसे इम्तिहानवा करवाए होबो, तैसे पहुँचब स्कूल में। No, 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 no. हाँ। चलो ठीक है, तारा इम्तिहाने बाद तार कापी चेक करवाए, हैं? कॉपी लिखबे तब चेक करबो ना मास्टर जी। हाँ, तो आज जब तू लिखबो तो सब चेकअप करबे, हैं? हाँ, हाँ, हाँ। और वैसे तू बहुत आगे जाबो, केसो परेशान ना हो। अरे मास्टर जी, आशीर्वाद देत हो, सरापत हो? नहीं, आशीर्वाद दी थे जीव से बाबू। अच्छा, अच्छा, बहुत बहुत धन्यवाद मास्टर जी। मास्टर जी। राव साहब, तनी बड़ा मतवाली के सुने। जाने शंभू, तुझसे कुछ चेताना भैया, बतवाए लो। अब वैसे हम बतवावे नहीं चाहिए थे, दियो तब बतवाई। तनी बड़ा। सुनाओ। हाँ। केशव। हाँ, बोलो शंभू भैया, तोहर मुँह है। डंडवा मारे। रुको। अरे सर जी, रुको, बतवाए ले। ए, ए, अब्बे मार डाला, देखो, बैठो यार, चक्की बनी। ए। हेलो। हाँ, हाँ। गाड़ी का डंडा मार। वह केशव भैया। हाँ, बोलो शंभू भैया। सर जी तो तुका बहुत कष्ट चेतान है। यार, सरव जी का हमें बड़ा याद आवत है, तेजे, तेजे। बस। और सुनो, डंडा बिल्कुल तोरे लिए तैयार है सर जी। है, सुनो, है। हाँ। ये सब मोबाइल का बतवा का जो होता है। जी। सर जी, आया केसो। शंभू भैया। केसो की सोखा हो? सोखा सर जी। दिन में तुम दी होएगा तो है। सुनाओ 2 मिनट सर जी, हम सुनिन नहीं पाए तो का, का? अब देख ठाक से अब 2 बजे बोल। हाँ, तो का कहो? अरे वो बेटवा वाला डंडवा नहीं, उनके मास्टर साहब के। मोबाइल आए हैं। अब्बे मार पर लेट जेबा चच्ची। मोबाइल आए। मोबाइल लाइन हम दे, हम दे नहीं सर जी। डंडा खा देख सर जी, हम दे मोबाइल नहीं। दे दो। सर जी, हम हाँ? ये लो सर जी, ये सर जी। हेलो, हाँ, केसो? भैया। अरे, मने कब आई हो सर जी, पूछत रहे। अरे, तू सुनाओ हे, सर जी से बताए होगा, हम तोसे बताई थे शंभू भैया। हाँ। जैसे इम्तिहानवा करवाए हुई है साहब। हाँ। हाँ, तैसे स्कूलिया में पहुँचब हम पट से। कैसे? कैसे का, जैसे पहुँचत रहे तैसे आऊ का? हाँ। पक्का फेल, पक्का तो हो सर जी, तोरे लिए डंडा। अरे और तो पता नहीं का का बनवाए धरे हैं, बस तू आए जा, बस सब कुछ तोहार स्वागत में धरा है। स्वागत में ना है, फेल मर्द होत है हो। हाँ? मर्द होत है फेल। आ, जिया। हाँ। मर्द फेल होत है, जिया से। तो धरी। धई लो। बनवा। हाँ, हाँ, धई लो, धई लो। ठीक है, तो धरी तो जय सिया राम। जय। सर जी, अब हम जाए थे अपने घरे। अरे, कसके तू अपने घरे जा? अरे, अब सर जी, या देखो, अरे, तुम टार्च जलावे लगे। जब छुट्टियां करबे तब तो जाबे कि पहले से सर जी, छुट्टी 3 बजे छुट्टी। चुप बैठो। मोबाइल धरी सर जी, अब हम ही। ले यार, हम काहे धरे मोबाइल? तुम गेम बोलो का? ये देख रहे हो, स्विच ऑफ के दे। यार, लो, यार, लो, यार, लो मोबाइल। यार, देखो, हमरे स्कूली लड़कन के हाल देख लो। तब ठीक है, जाए थे हम। बैठो पहले। उन लोग कई बार अकेले तो? ये ढाई दिन अरे कभी प्रोग्राम कभी है, या एक बार तो लिहा आज में। चलो। काल ही सर जी हम ना आए कई बार। ई का है? काल इनके पेट झरी। इनके? अशोक आ गए। तू कसके जा रहा है? ये कहा था अंदर की काल ना पेट झरी, तो इनका दवाई लगवा ले जाए। हाँ, बहुत हमदर्द है उनके। टुक टुक हम जाए, सर जी हम जाए। काल हमारे पेचिस होइगा। वो आ गए। काल सर जी हमारे पेट में दर्द। का ऐसा करो, सुबह अपन दवाई करा कराए, तब 2-3 दिन के बाद ही मारे। ठीक है सर जी, जय श्री राम। ठीक है भैया। तब सर जी, चल, सब बात सर जी, जय चलो, चलो, चलो। जय श्री राम। जय श्री राम। जय लंकेश सर जी। मैं बताई था, बस काम कर लंकेश भाई। हाँ। चलो, खुश रहो, खुश रहो। वापस जा, तू उठाओ इसको पहले। चलो, जाओ।